हुपाई कुरकुर लाल लाल तरिया नरदहक दुल्हनिया। अरे बूढ़ा माई, जारे दिया बाय। अपने हिसाब भर तरबे करब जैसन करब। ससुरे में यह रहत है, बहुरहिया जानत है, उलवौते रहत है सब पतोहिया का। सासु भई, अजिया सासु भई, इनके लोग का यह काम रहत है, दौड़ के ही सिखइया। खूब बढ़िया तरिया, देखे कच्चा ना रहे, देखे जल्दी उतारे, देख अचिया तेज है। जान परत है कि मने जब बनावत है ते बौरहा है उनके नजर में। अपना सब यह धरतिया पर होशियार बन बन बैठी है और जब बियाह के आवत है तो बौरही रहती है। आ का रे, त तो एतना कहि दिहन, एतना चिल्लाए लागे, एक बात का सौ बात सुनावे ली। बूढ़ा लोग एक महीना से चिल्लात रही, सोहिना खाए के मन कहत है, सोहिना खाए के मन कहत है। एक ठो हमार करेजा हुआ देखो, सोचे नी कि घर के बूढ़ पुरनिया हुआ, सोहिना खाए के मन कहत है तो ला बनाए डारी। एक जनी जौन बड़की माई के पतोह है यही सहियर वाली, उनसे जा बनवा लो खा लो तो जानी। अरे ओकरे सहियर का गुनावत है, उ सहियर मेर बना के खवाई, तोरे गाँव का गुनावत है तो गाँव वाला बना के खवा। निहाल करिए बनवा खवा लो कहियो। अच्छा चल छोड़ू, हमरे लोग का काम है, हमरे लोग बनवा खा लेबे। तोसे मन कही तो तोसे बनवा खाब, ओसे मन कही तो ओसे बनवा खाब। अच्छा ई कुछ गाय बजाए के बढ़िया तनी बनाव तो, बन जाए तब बुढ़ियन का बोलाई खाए आवे। ई बात कहू बढ़िया कि गाय गाय बनाओ, ऐसे गाय गाय बनावे दियल करो तो कितना नीक रहे तोहरे लोग। गऊ बजाऊ तो ना देती कहियो। अब आज तहार सुने का मन है मनसानी हो, तब कहती हो अच्छा गाय गाय बनाओ। आज लागत है बूढ़ा तहार मुडवा नीक है। और तो दादा कहियो अगर गाय का मसाला पीसे लागी तो तब्बो जल मरती हो आपस में सब है। अरे तो मन के चीज बनावती है, तैं तो मुडवा नाई सही रही। जब कुल तरी होए तब हम्मे बताए, तब बुढ़ियन का लइका अइबा और अचरवा थोड़े हम्मे ज्यादा दिहे, हम खट्टा से ज्यादा खाई थे का कुल। हाँ, हाँ, बहिर नाई है, सौ दाई कह भाई तू बैठे बैठे यहीं कि जब बन जाए तो बताए बुढ़ियन का लइका अइबा। जवन किनो का लइका चली आओ, बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, हमार बूढ़ा और सब है, सबका बोला लाओ, बुढ़िया ने खियरे लू बूढ़ा। पहिले घर का बड़ी बड़कवा हमरे लोग होई बूढ़ पुरनिया खाए लेबे, जब बची बची तो नन खायो, और ना इतकियन घटे वटे तो और पाता तूरी लायो, बना डारो मिलके सब खा लिहो। खाओ, खाओ, बुढ़िया ने करती आज बैठी है। चला बच्चा, इतना अकिल तो है। कैसे बुढ़ियन का नौ हाथ का जीभ है। आज बनाई था तरुआ भुजवा तो कितना मीठ मीठ बोलत है, खुश है। हम सोची था खवा आई दी कुल बूढ़ी में खुश रहा। वैसे झूरे झार बैठी है दुल्हनिया, तनी गावा कर सुना करी, मन मनसाइन हुअल करे। एक दाई कही है तो सुन लिया ना, 20 दाई कहे जरूरत नहीं है। अरे तो है तो सोची था अभी टेम लागी बनावा, तब तक कुछ मनोरंजन कई दे हमार। आज बुढ़िया केला मनसान ही सुने का, चला सुनाई दी, केन मरी जाए 4-6 साल में। हे नदिया किनारे हवा डोलै, हमार पिया हमसे ना बोलै। का भई रे पतोहिया, सैतिया तोर मर्दा रिसियान है का तोसे? जाओ बूढ़ा आजी, ऐसो तोरे लोग अर्थ का अनर्थ निकाले लागलू जब कुछ गावे बजावे लागी था। सही है, सही जाने लागत हो कुल। अच्छा, अच्छा, गाओ दादा, गाओ। तो ऐसे गनवे गावा लेना, जैसे कौनो दिन कौनो बात भय रहा था वही पर की, तो हम कहन कियन दादा, ऐसा ही तोर मर्दा तोसे रिसियान हुए। ये हमार रिसियाए के कौन बात है बुढ़िया आजी? दिना भर में 10 दाई 20 दाई झगड़ा होत है और 10 दाई 20 दाई व्यवहार होत है। अच्छा चल, चल, ओकरे अगवा सुना, बहुत मन कह दीस पूरा सुने का है। हम पूरा नाई बैठ के हियाँ ला पावे, जैसे हमार सहिना बना खत्म होई तैसे गाना बंद। अरे तो थोड़े गाओ, जहाँ तक तोर मन है वहाँ तक गाओ। ऐसे बुढ़िया रोज खुश रहती तो कितना नीक रहा, आज गावे दे ही छूट। बुझरो नहीं का, न गावे छूट दिया है, फुसला फुसला अपन काम निकरवाई था। गा दुल्हनिया गा, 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 जेरा नहीं लागत है। अच्छा चलो होसवा, कहाँ तक गाए रहन? अबहिन तलुक यहीं तक गाए है, नदिया किनारे मना डुअला, हमारा सैया हमसे ना बुआला है। अरे मेहरी से ज्यादा भावेली भौजाई, भावे भौजाई, हाँ भावे भौजाई। हाँ, गाय गाय बनत है आज। सेजिया के सुख नहीं मिलई, हमार पिया हमसे ना बोले। जराई जाए, इतना तो दुलार हमरे लोग का नाई रहा कि बूढ़ा लोग खटिया चढ़ के गाना सुनाए और खाना बनवावे। अरे तो जिज्जी, अभी हरिया जौन आवत ही, उन्होंने से तो नेवर ही बूढ़ा लोग, हमरे लोग का खाली दबाए रहत रही। अच्छा, बाहर मुँह करा और सुना जाए। ई सब के संती बनावत है दुल्हनिया? पहुँच गई दैया के दूत लोग। आ छोटकी काकी, सबका संती बनाई थे। बनौते का तोरे लोग का होसात रहन कि अभी न बड़की माई देखाए परी, न मझिलकी काकी, न छोटकी काकी, न और केहू। एकर मुँह देख के उठी रहन, आज तो गठी गए। सुनो हो तोहरे लोग, हम कब से ही बैठ के कोयली से बनवाई था। पहले हमरे बुढ़िए खाए लेबा कुल मिली, तब जब बची तो तोहरे लोग ले लिहो। देखियो जिज्जी बूढ़क जुगाड़। हाँ, हमरे लोग के दाई घट जाए चाहे देख लिए। लाओ कह दी कोयली से एक टोका और गावे के जोने एहिमा फंसी रहा है, नहीं तो अब्बे इन्हने का उठाए के दे दी कि ले जाओ पहले तोहरे लोग खाइयो। तनी का गनवा एक टोका और पूरा कह देते दुल्हनिया, मना लाग हवही। हे, तोहरे दोनों जनी सुनो तो, चली जाओ, अरे घरिया में से गोबरा परा हवई से निकाल के और घुरवा पर फेंके आओ तब आओ। तनिक भर रुक जा बड़की माई मझिलकी काकी, तब अब जायो। अरे का करे करती, रहे दे, जाए दे, उनके लोग का काम देखाई दे, तब दिहे तब खइहे उनहु सब। गाओ रे दुल्हनिया गाओ, एक टोक सुन लेबा तब डोला, बूढ़ा तो जुरते डोलावे लागली जो आग खड़ी होई जाओ। सही रे, तनी भर सुन लिया जाई तब डोला जाई। बूढ़ा डरात है कि कहूँ कोइली मुड़वा में आइ गे तो इन्हें ना पहिले पकड़ाइ दिए कि ले जा बड़की माई, तोहरे लोग इतना पहिले खाइ लियो। हाँ जिज्जी, तो बूढ़ा के इहे डर मारे डारत है, हम जानित है, बूझित है कुल। हे आ ढेर दिन कटलस पिया संग चानी, पिया संग चानी, हाँ पिया संग चानी। जिज्जी, अरे बूढ़ा का गजब मसालेदार गाना सुनावत ही कोइली। सही कहे, कोइली बड़ी मुरही बा, जानि के बुढ़िया के मसालेदार गाना सुनावत ही बा। अरे कोइली पतोहिया, बूढ़ा का कौनो अक्ति भक्ति सुनाई दिया करा, बुढ़ौती में जानो गंगा नहाई लेती। बुढ़िया का पाप का भागीदार बनाई था। हमरा से झगड़ा करावई, हमार पिया हमसे ना बोलई। ए आ छोटी छोटी बतिया पे मुहवा फुलावई, मुहवा फुलावई, हाँ मुहवा फुलावई। सौतिन से हँसी हँसी बोलई, हमार पिया हमसे ना बोलई। नदिया किनारे हवा डोलई, हमार पिया हमसे ना बोलई। अब का हँसियो, जब उ नाई अक्ति भक्ति सुनावत बे त हम का करी, जौन सुनाइस तौन सुनत रहन।